कहो, सोनवा वोनवा लेत है? पछोर के ले गया, सुबह ही तो सामने ही। हाँ, 35 किलो बा सोनवा हमारे। जूता, चप्पल, प्लास्टिक, प्लास्टिक। होय जवन होय, सब बदल ल्या। जूता, चप्पल, प्लास्टिक, प्लास्टिक, लोहा, लक्कड़, चारा मशीन, नलका होय, डारा खोल के बेच ल्या। हाँ भैया, बल्टी टुटही होय, सब बदल के चारा मशीन, नलका होय, टुटहा चप्पल होय, सब बदल के लोन लइ ल्या। अच्छा भैया के लोन लइ ले जा हो। कहाँ गया भैया यार, लेके जाबे ना लोनवा हो, कबाड़ सबाड़ हो, लेके आवा। का बा हो, के चिल्लात हो? ये भैया कबाड़ उबाड़ खरीदे तही। कबाड़ बेचत है? बेचत ना है भैया, ले ही। अच्छा, हाँ। खोल के ले आवा। कबाड़वा लेत है फिर? अरे राजू तो। कौने देश से आई है तू? हम भैया झारखंड से लौटे। मजे दूरी से आवत है मतलब। ये कमो हमारा है, उतनी दूर से चली थे, खत्म ही पहुंची था। अच्छा, अच्छा। अरे हाँ, प्लास्टिक, प्लास्टिक के ना है कुछ? अरे यही तो लगिन तो कर अदरू चीन्हे तही जैसन। देखे रहा होगा भैया, कौनो गाँव मिले रहा होगा, इसे बेचे बूझे खरीदे खरीदे। शाहपुर जंगलवा में रहा था, का लागत बा? कहाँ मंदिरों को लगा, कहाँ? हाँ, हाँ, वही। वही तो हम भोजनालय करी थे यार भैया। अरे कटोरा लेके देखे बैठे रहे। अरे यार, तोहार दिमाग खराब का, हम कटोरा वाले दिखा दे तो का? हाँ, तो का कबाड़ देखबे कि नहीं देखबे? अरे हमका देख वो भैया रुकबे लाओ। ले जाओ, ज्यादा बहस हमसे जिन करा, हमारा 2 घंटा खींच के माफ करा यार, लावत। ले जाओ जल्दी। लावत है, खड़ा रहा बस। कटोरा लेके आया, हमका कहानी बताओ। कहाँ से लौंडी हम चला दिए रास्ता में। हाँ, कहाँ गया हो? आज तो गए यार, चिल्लाता। भैया, खड़ी करो, खड़ी करो। करू बे, आओ तो। अरे भैया, राजू तो जैसे सोना लेके आए हैं, भैया, करता है। सोना तो लाई नहीं आई, का कहबा तब? हाँ, ये सब पूरा लाई है, और घरे पूरा लाई है। ना है भैया, बस इतना ही है। ये तो नहीं बे। कहो, सोनवा वोनवा लेत है? पछोर के ले थे, सुपवा ही नहीं देता हमें यही। हाँ, तो 35 किलो बा सोनवा हमारे। बस? हाँ, ज्यादा ले न पा रहे हैं। भाई, ये बताए जिन घर वाले से ना, अब ये ले लेते हैं। बहुत हल्की प्लास्टिक है, 1.5 रुपये में लेकर। अरे भाई, ये कौन हिसाब से तू लगावत है? अरे राजू, देखा था, फूंक तो उड़ गया, कहाँ, कहाँ, कौन हिसाब से लगावत है? 1.5 रुपये में? 1.5 रुपये ज्यादा ना मिले भैया, चाहे जो करो, देखो, जाना आदमी, जाए, जाओ। चला, चला, ला भाई, ले। हाँ, ये जान कहाँ वहीं से। ये यार, कथक काठी यार, मटमैल भाई बा। अरे, तू यार, कमन जमाना बतावे का? अरे, तो राजू ने कितना मटमैल कथक यार, भाई, ये तो कबाड़ी वाला आई, एक चोरावे रहा यार। चोरावे ना भैया, हमार कबाड़े का धंधा 70 साल चलत बा। एक चीज ना पावता है, चाहनी का है। चाहनी किया होई? और? अरे, आदत तो सही चानी के बा यार। अरे, एरिया करा ना, धई लेबा, खाई ले, एरिया करा। हाँ, तो चानी के का यार, चानी ना यार, दस्ता है भाई। चानी। तो का यार, मालूम ना, हमरे पास सब घरे एक चेक कर ली। अरे, अपने बियाह में हम पा रहे खिचड़ी खियाने ने पे। ये में? और क्या? तब तो खाए होगा कस की खिचड़ी तो। अरे, एकदम। तेरे साथ हो लोटो पाए रहा होगा ना। फालतू बकवास नहीं करो। एकर 3 रुपये दे भैया, महंगाई के जमाना है, इससे ज्यादा ना देता। रात को लेंगे तो। ई शुद्ध लोहा है, एकर हाँ भाई, ये लोहा है। एकर कौनो कीमत ना मिले। 75 पैसे दे बस एकर। ये भाई लगा है। एकर बोला। ये तो प्लास्टिक है यार। कबाड़ भाई जाए भाई। कबाड़ के का जो रह जाता है, श्रीलंका से मंगा रहे हैं। एका? हाँ। एमे जौन है तो काम बतावत है। यही कि ना मनइयो भैया श्रीलंका में होटल का ना चलता। अरे हम जानते हैं। हाँ, तो एकर भैया कुल मिला के जौन है तो का ज्यादा पैसा ना मिलता है, ज्यादा से ज्यादा आधा किलो होई। कितना देबे एकर? एकर कुल मिला के 25 ही पैसे मिले बस। चलो ठीक है। अब बतावा सोनमा कितना के देबे तू? असली सोना आई? हाँ हो। अबे जानत है, बिस्कुट लई आ रहे, उहे गलाए गलाए एक धरे हैं हम। एकदम दाना बनाई दीने। दाना बनाई दीने। ना तो यार, असली है, लागत कहाँ देखो, है, है, कहाँ, कहाँ लगी? एकर देखा भैया, तोका बता देता ही, 3 रुपये किलो के दर से लेबे। 3 रुपये किलो? हाँ। जोखी? जोखी का है, हमरे हथवा में कटवा बस अंदाज ले बस। ज्यादा ज्यादा ही 4 किलो होए बस। भैया, तू रहे दिलो लेके। आज एक बात बताई, देख होएगा ना, जा, बहुत जने ऐसे मिलत रहा था ना, उनका एका भैया पूरा 50 रुपये दे, ले। एका पूरा 50 रुपये? 50 रुपये न दे भाई, जो उनका है सीख देता है, 35 रुपये ले ले, तू अपन देख। 35 रुपये? हाँ, 35। 5 रुपये और बढ़ाई दे। राजू, 5 रुपये दे दे, घाटा लाग गया भैया, मान ला कौनो बात हमारा। चला फिर ले चला। हाँ। तो भैया, ला भैया पकड़ा। पैसो लेगा? अरे पैसो लेकर दे जाएगा तू। तोका पैसो दे देगा। अगर पैसो दे गया बस, चुतरवा लाल कह दे तो आ रही है। अरे, अंग्रेजी बोला नहीं, हमका ऐसे ऐसे क्यों समझा? का भुलाना, मैं गाँव में ठहरा था। तो आप सोना खरीद सके तो जानता है हम कितनी पावर है। अरे जितना खरीदे हैं बहुत अच्छी तरह जानते हैं। आप तो जिन बोला। 10, 20, 30 रुपये ला। 5 रुपये। राज देखा था यार, 5 रुपये नवे लेबे तो ना चले यार। नकली देता है का हम? नकली के नाम नहीं ले तो यार, जेल भेजवा रहा का हमको? ला 5 रुपया और। चलो ठीक है। जा, जा, निकल, निकल, जा, खा पी। अरे भैया, फिर वही बात करता है। हमार घर दुआर रह, तू जाबा, हम जाबा। अरे हम तो जानते हैं। चली भैया, लहाए यही आज सोना बाटे 5 किलो, चानी एक ही काठी पाई गई ही। का सारन के पता ही ना सोना चानी की का कहा थे।